क्या है? लेखपाल है कि लेखपलाइन है? के बोलाएस हमका? हम बोलाए भाई। मेरे दुआरे इतना कचरा कर दे हैं, हम इतनी पातर के ही के साफ करे। इनके दुआरे, इनका बड़ा घर बनाया है, इनके दुआरे कोई देखी, ताकि रात के सोच के जब जो हमरे दुआरे कचरा रखे, अपन साफ नहीं करे के। चली देखी तई के दुआर उआर साफ है कि नहीं। नहीं, पड़ोसियन बहुत हरामी निया है, फट से कूड़ा हमरे दुआरे कई देती। जब देखा जरत रहती, ये का करती है, हमरे दुआरे कूड़ा करती है? हमार दुआर आटे, तोहार दुआर थोड़ी आटे। का करती है, हमरे दुआरे कूड़ा करती है? हमार दुआर, तोहार दुआर थोड़ी। तोहार दुआर है, तोहार नाम लिखा है? बिल्कुल लिखा है। कहाँ लिखा है, देखावा। हम देखाब, हमार लिखा है कि नहीं। हम कानून के द्वारे, हम का नाम है, लेखपाल के बुलाउब, केस करब थाने में। बुला लो लेखपाल के, क्यों डेराई? ठीक है, हम जाते हैं, फोन करी थी। हमरे दुआरे यहाँ कूड़ा करती है, अपन दुआर हमार, बताओ तो क्या हमार दुआर है? यहाँ से कूड़ा हटाई ले अपन, नहीं हम तोरे घरे में लग जाए। हमार दुआर है, तोहार दुआर ना बाटे, ठीक? तोरे काहे से दुआर है? हमार कूड़ा करी चाहे कुछ भी करी। हमार दुआर है। हमार दुआर है। ज्यादा बोला ना, नहीं हमार दुआर है ना। छोड़ देबो। बतावा, हटउबू कि नहीं एका? हम ना हटब मोटका। का कहत है राम पतरकी, हमका कहत है मोटका, अपनो का वहाँ वह छछूंदर जैसे मुँह लइके आया, हमका मोटका कहत है। चुनियारी जैसे। हैं, तू आई तो तू या, हे तू भगवान, लागत तेरी लीला। बाप रे, ये हमका पतरकी कहत है मोटका, तू अपन खात या, हमार थोड़ी, हमका थोड़ी खिलावत ना, खिलावत या। बतावा, तू हमका मोटका काहे कहत है? चुनियारी काहे कहू? तू चमाइन यहाँ। हम चमाइन नहीं। हाँ, छछूंदर यहाँ तू। ठीक है, तो का ज्यादा बोला ना, अभी गिरा गिरा मारा। जो हम अपन बेटवा के बुलाई ले। हाँ, बुलाई ले। हाँ, ठीक है, जा, हम बुला से बढ़िया कूटब। ई देखत या, अधवा देखत या, यही के तब न्यूरो फोड़त था। ठीक है, फिर हम आवत है बेटवा के बुलाई। ए बेटौना, इहाँ आवा, जल्दी आवा, देखा हमका इहाँ बोलत है, बोलत या है। गरियावत या। ए भाई, वो देख, मोटकी ज्यादा बोलती है, लड़त है, अपने दुआरे कूड़ा कइके। ए भैया, जल्दी आओ। के आटे अम्मी, के आटे, के बोलता है? के है वो? के है? हाँ, बा। हमका छछूनर बोलत रहिन ही। के? छछूनर है, या छछूनर बोलत है। यहाँ तक है। बोल। हाथ उठाओ बे। हाथ उठाओ बे। भगवान, तेरी लीला अपरंपार है। अम्मी आए थे, महाराज हमको मार दे। मार दे। छोड़ो, छोड़ो, छोड़ो। या हमरे के माए हले। अब लेखपाल आई है। आ, तुमका जेल में जुआ दे रे मेरे। हेलो। हाँ भैया, दरोगा भैया, कैसे लेखपाल के लेके आवा जल्दी तो। हमरे बेटा भाई, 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 दोनों बहनी भाई मिल करके जल्दी लेके आवा। बुलाओ लेखपाल का, देखी क्या होता है। जाइए, जाओ, तो जेल में जुआ दे। ये पतरकिया झगड़ा लगवाता है, हाथ दिखाया, हाथ तोड़ दे। वो तो मेरे यहाँ। झगड़ा लगवाए। हमरे तो बहनी पूरा करे रही, समझा? आवे दे अरे लेखपाल के जमीनी सफाई। पूरा कहाँ करे रही है? हमारे तो कह रहा है, इतना पोर्शन नहीं है, क्यों बाहर है क्या? नाम लिखा है। काट, काट, अबे। ए, होश में रह, बता बताया ना, अबे मारे है। मारे, बता दे। इतना मारे है, रोवत है, हाँ। जान ले आज। आवा जा लेखपाल का ताई थी। हाँ, जा लिया क्या? पैसों के दम पे तो कसम जेल में जो आओ। क्या मन का लिया क्या? जान ले। ऐसे पैसों पैसा है और क्यों पैसा है, हाँ? हाँ, देखी तो ऐसे जा लिया क्या हुआ यार, ये कितना ना? अरे, इज्जत से रहा, नहीं समझ लिया तो हालात का हाल आज अम्मी जितना पैसा लागे उतना देब, इनका तू जेल में आवे क्या? तोहरे के चार इतना हम देब जा। चला ठीक है, आवाज जा बोला ले। सब बेच रहा हूँ, लेकिन ताकत है ना, थाना पुलिस करवा के जेल में बंद कर। अरे भैया, लेखपाल आ गए, लेखपाल। का हो? कौन लड़ाई चलत है? लेखपाल है, लेखपलाइन है। के बुलाएस है? बुलाए भाई। हाँ, बतावा। दरोगा ना आया इनका? दरोगा अपने मेहरारू के साया धोवत है, फोन करे रहे, कहे न भाई, तई माई थी। देखा कै बजे तक आवत है, हम आई है। एक लाइन। हाँ, बतावा। ये या पतरकी झगड़ा लगवावत अपने भाई को, हमका लुटाए लुटाए मरवाए आज। ये मोटकी आटे झूठे हंगामा मचवाए है। हमरे अम्मी मोटकी ना कहूँ नहीं मारा। कोई झाड़ू से मार। अबे इतना मारे है, जानता है। यहाँ देखा हमरे अरे तो तू सब हियाँ ही लड़ लेबे कि अगवा आवे देबे? देखी का होगा। यहाँ कौन फैसला करी? कहाँ पता है का है का? अबे ज्यादा संख्या देखब के कितना है तो बताओ। के करिया के बोलता है, बतावा। हाँ, एक बनाई का? चला, का कहा? हमारी इज्जत देखबे? कहाँ दिखावा? एक एक धूर नाप देब यही, समझ ले, हाँ? हमहू सनकी यही, सनक जा फिर जमीन उमीन ना रहे। लेखपाल का हल्के में यार। हल्के में जिन ला लेखपाल का, लेखपाल चाहे बनाए दे, चाहे बिगाड़ दे, समझे? अच्छा नापा जल्दी, हियाँ देर होती है, हमका जाए का। हमका रस्सी लेके आए है का? लेके आवा जा सब जने आपन आपन। रस्सी ना, हाथे से नापा। हाथे से नापा, हम खड़ी है ही, नापा। नापा जल्दी से। देखा था एक लाइन कैसे बोलत है? ऐसे तड़ियात है, देखा। ऐसे मारे यहाँ जान ला। ए, बोलवाए हैं, इनके कहा नापे, ठीक, हम लोग ना नापा। अरे, पहले सब जने शांत रह जाबे, हमका देखे देबे के का हो, कितना है, ओकर बाद नापा सब जने आपन हाँ, आपन। है। बताओ, अपने बाप का नाम का है? झगरू लाल। झगरू लाल। गाटा संख्या कितना है? 420। 420? हाँ। दिखा तो 420 है यहाँ। हाँ, तो सनकी यार। हाँ, ठीक है, 420, झगरू लाल। तू बताओ, तेरे बाप का नाम का है? मंगरू लाल। मंगरू लाल, भाई भाई हैं का हो? हाँ, भाई भाई हैं। सब पट्टीदारन की लड़ाई में पता नहीं कैसे पैसा आई जाए खोत है। बताओ, भाग का संख्या कितना है? 888। 888? अच्छा, ठीक है। तो ई तो तोहार 420 वहुआ से है हो। कहाँ से है? वहुआ से है। कैसे है? हियाँ कैसे आ गया झाड़ू लगावे? ये पतरकी जोन है, ये करवा दिया है। अगला लेके नापे रहना है के। वो तो झूठा ही नाप के चला गया। एक लाइन झूठ बोलत है। एक लाइन का झूठ बोलिए, जो लिखा सब बतावत है। एक मारा झूठ बोलत ओका पैसा ऐसा दे के कहीं डाले हो तू सबे आपन आपन। नेक पलाइन के पैसा तक बोलवाए हैं, तब उनके साइड बोलते नहीं है। अच्छा, लेख पलाइन तो है, कुछ टाका उका है काम के साथ? इहे बोलबे। बहुत सही कही लेख पलाइन। हाँ, इहे बोलबे। अब वो नहीं कहती बोलत या का करी? जो सही है, वही बोलत है। सही नहीं। खतिया नेक पलाइन ऐसे बोलत है, बतावा, ऐसे बेईमानी करके हमारी हिस्सा लूट लेती हैं हम लोग दोनों। ये पतरका आटे, जो ने आटे झगड़ा इतना लगवा, इतना मरवाया है। उल्टा सीधा बोलत है। अच्छा, पतरका, पतरका में का नामो धोए कुछ? नाम का रखी, इनका तो इतना मरवाए, नाम लेत हमका वो लागत है। ये गिरा गिरा रोटियां बन देखा तो इतना गंदा साफ कर दे। मरवाए थे? ये पतरकी आटा है। मोटकी मरवाए, हम नहीं मरवाए। अच्छा, पहले नापा जा, चला, सीधा सीधा लेट के नापा। लेटा। लेट के नापा। डंडा रखा, लाठा लेके आओ। लाठा लेके आओ, ते नेक पलाइन। लेके आवा। तैं देख लो, पैसवा लागे लगाए, दे देबै, लेकिन नहीं, हमके का लाठा लेके आवा, का बतिया धीरे धीरे। देखा, ज्यादा लड़ाई झगड़ा जिन करा करा, ठीक है? जितना पैसा चाहे खुला बोला भाई, पूरा जमीन हमके ना। दिखाते यहाँ, औकात तो है नहीं हमका, चला है पैसा के। ये देखा था, मारी गिरा। यही बतावा, रहत झोपड़ी में हा, तुमको पैसा कहाँ से देते हैं? झोपड़ी वाले के पास झोपड़ी वाले के पास करोड़पति रहा। का हो? का बतलाता तू तबे, हाँ? 4 लाख दे देब और का? सही बताओ। हाँ, तू लेकिन हम कैश लेबै, खाता में जिन डाल जाए। कैश हम पकड़े, पकड़ाया ना हम। डाल के रखे हैं, निकाल दे तुरंत। चलो, ठीक है। का हो नेक पलाइन? हाँ। का भाई खुशी खुशी चलता है? कुछ नहीं, समझावत है, पट्टीदार से लड़ाई न करे। हल्के में ना ला, इतने नहीं इतना बड़ा घर बना है। अरे, तुमको पता है, चार चक्का खड़ी है, हाँ। बड़ा घर बनवाए हैं। अगर ज्यादा चीप करबा ना, तोरो नौकरी चली जाए। अच्छा, चला नापा, हमको नौकरी जाए धमकी जिन द्या। चला नापा। ठीक है, चला नापा। पानी लगा, ये गेहूं जाए, क्या हमका जल्दी। देखा, दूसर का लाटे हियाँ जाता है। अरे देख। हियाँ हमारे आवत है अब। या खिसक के वहाँ चला गवा तो है। ऐसे कैसे आई जाई? ऐसे खिसका, खिसका देखा ना तो वो किरी। चल बदलू होई गयो ने, नेक पलाइन बताओ। हियाँ है ना? तो पैसा दे भी ना, तो घूस के कहाँ पैसवा देहेन? कहाँ पैसवा देहेन? इतना बतलात रहो, घुसुर घुसुर के। वो समझावत रहे, पट्टीदार लड़ाई न करे चाहिए एक दूसरे से। जब नापे सहूर ना है, बस तो जिन नापा करा। चुप रहे, पतरकी बताए थे। ना ठोक जब ये लड़की जब और अम्मी ज्यादा बोलत है। अबे मारे ही इतना सुधरे ना का? सुधरे ना, लेखपाल के इज्जत करते ना है, बहिन तो ओकर लंबा लंबा कह दे। अरे, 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 लड़ाई जिन करत जा भाई, लड़ाई जिन करत जा। लेखपाल ये ना पावे, झगड़ा लगवावा है, पहले ही बतावा। हम झगड़ा शांत करवाए। हाँ, तिरछा, तिरछा नापा, तिरछा, तिरछा नापा। ठीक है, वो तिरछा नापा, हम 100 100 नापा, वहाँ तक वो आप निकले। एस कहाँ से जाई तो? हाँ, एस 90 तक ज्यादा आई ना, एक ही 90 तो कमे आई। देखा। नक्शा में देखा का है पहले, देखा नक्शा में। अरे देखा? पढ़े नहीं है, का दिखावत या, कुछ आवत जात ना है। तू पढ़े बाटू बहिनी? नहीं, चली गए रहे खेते में। पढ़े होते तो वही झगड़ा करतीन, बतावत है। करे, बतावत है। पढ़े होते, कहाँ गवारन के बीच में फंस गए यही। का कहू नहीं पलाइन? हाँ? का कहू? नहीं पढ़े। कुछ नहीं, वो लिखा रहा, वो बतावत है। जानी थी। हाँ, तो लिखा ना, मऊ सब देखा है, देखा नक्शा बना है ना? हाँ। ई नक्शवा या तोहार झोपड़िया बाटे। ई देखत यहाँ, ये झोपड़िया सीधा जात है। अरे देखबे, ई झोपड़िया है, या है बाटे, 21 SS। ई वाला रस्तवा देखा, 21 जाता है। हाँ, 2190 तो ज्यादा रही, 21 कम रही। सही बतावत है। चला। का बतिया? हाँ भैया, 21 जाए अब। 21 जाता ना, कम देखुआ दिखाता है। चल ना पा। देखत या नहीं पलाइन? हाँ। देखत या ना? हाँ, हाँ, सही है, सही है। सही है। यार, रखे घुसुर गया। कहाँ हुमा घुसे रहता है यार? हाँ, हुआ तो है। हाँ, ठीक अब है। ना कहू। अब हुआ यहाँ तक अब हम आए हो गया। ठीक है। अब देख क्या हो, देख ले। अब हुआ तक तू बहार ले, हाँ? बात न मानो। वो कहती तू बहार ले, हाँ। अब यहाँ तक चल, हट बदर के बड़े दुआरे हट। ए मोटको, हट। अरे, अरे भाई, अरे, नहीं पलाइन बचाओ। अरे भैया हो। अरे तू सबे हमार घड़िया तोड़ देता का? देख दिया रे, लेखपाल ना बढ़िया, इहे कानून को अब बटे। लेखपाल से न मानब हम, जा। तू ससुर माटी देव ना, तू अब मेहरारू का पेटीकोट धोवत है। तू का करे, कानून ऊ लेके आवत है। चला, ओ मुझा। देख दिया रे, पलाई। अरे, हम का काहे खेलता भैया, तू जने, हाँ? अब का करी बताओ, अब कहाँ जाई हम तबे? गरीब मनई की इज्जत ही नहीं है कौनो। रुक जाओ, हम फोन करत ही। फोन करा, बोला। हम डीएम के लगे फोन करत ही। फोन करा, नानक जेल में जो आवा। हाँ। केकरे हिम्मत क्या है? रुका, हम डीएम के लगे फोन करत ही। अरे, हम फोनवा कहाँ धइया है अपन? का समझे तू अपने आप को, हाँ? का चाहत तू? एसडीएम साहब, अरे, एक ही गजेड़ी गाँव है, ओमे दे पट्टीदारन से एक लड़ाई चलती है जमीन के। अभी ना पुलिस के ना पाई ना, अब से हम लड़ लेता, हमहू को मार वार खाए जाबे। ए भी ना जो ना है, आप पुलिस को लिख के दें, आवे पुलिस, ओकरे बाद होई। हम आवत ही अभी यहाँ से। ठीक है सर। का हो मैडम? देखा तो हाँ, सब एक झगड़ा में हम अकेले पिस जाते ही, हम शांत ना करा पाओ, पुलिस आई तब ना। एकदम सही कहो। तब तक समझाए दे इनका, तू हमरे दुआरे कूड़ा ना कर। इनका समझा दे। हमरे दरवाजे मुहारे पे आवे ना। पढ़ाई के जाओ, अब तो तू जनी आपन निपटा से ने, तोरे तुझे झगड़ा के बीच में हमका भाई, तू जने पेड़ में हमका नहीं, हमका जाए दे। अब पुलिस आई ना, हटा, हटा, कहाँ पे हटा, नहीं हटा। चला जाए दे। हम नहीं। ए, वहाँ तक हमारे जाते, हमारे निकले कि नहीं? नहीं, तू हटा। अब पुलिस है, पुलिस है, पुलिस है ना, हटा।